थोड़ा अच्छे से दबाओ। अरे साहब, काल यहाँ गोली मार दिए रहो, बहुत पिरा रहा है ना। चोरी करोगे तो मारे ही जाओगे। चोरी काहे किया रहा साहब, एक किडनी तो निकाला रहा है। किडनी एक निकाले, वो थोड़ी चोरी है। अरे साहब, बात बना है, अब वो जो निकाल ली रहा था। वो तुम्हारा ही तो कोई आदमी है। तो ओका ना पकड़ पाओ, हमारे एक गोड़ विकलांग कर दियो। अभी उसको भी पकड़ेंगे। ठीक है साहब। साहब, काल जौन भाग गवा रहा है वो, हाँ। तो ओका साहब, वो हमका धमकी दे के गवा है। धमकी देकर गया है? हमका धमकी दी थी। अभी उस साले को पकड़ रहे हैं। हाँ, पकड़ लिया साहब। तुम टेंशन मत लो, एक एक माफिया को मिट्टी में मिला दूंगा सालों को। और का साहब? हैं, कटहर, कटहर, कटहर। चुप, चल। मैं इधर से आओ, मेरे भी मल दो। एक गोड़ घोड़े में गोली तुम्हें ना आइडिया बता रहा साहब पे जब मर रहा है ना। चुप, बैठ। साहब बहुत बोलता है। ज्यादा बोलता है साले, दो लात मारेंगे। तो साहब, गिरोह में है तीन आदमी है, एक आदमी पकड़ लूंगा है, दो आदमी और है। ठीक है, परेशान मत। ए, बैठ, बैठ। तुम्हारे गिरोह में कितने आदमी थे? साहब, बस भैया ये नहीं रहा है। नहीं, एक लोग और था। साहब, कसम खवाए लो, ये बुढ़ऊ झूठ बोला था, साहब। झूठ नहीं बोला। हवलदार, उठो, साले को दो चार हाथ दो। रुको तनी, उठ ली। का बात रे, हैं? बस। ए साहब, तुम नगर में हो यार। बताइए। हैं। कान में फाड़ेगा क्या रे? चल, चल। अब कान में न बतइबे तो कैसे जान पाइबे यार? ऐसे नहीं बोल सकते हो। सबके सामने ना बतावा साहब, हमार तुम्हार बचपन के रिश्ता है। बताओ। अच्छा, अच्छा। जाने हो साहब? तुम लोगों का अड्डा कहाँ पे है? अड्डा जी में का गुल्ली उल्ली खेला जात रहा छोटे पर। हाँ। जान दो। जानते हैं। तो तुम्हें साला क्या बात कर रहा है? गुल्ली खेलता था तुम्हारे साथ? अरे अड्डा बता। क्या तुम्हारा पार्टनर है ये साला? साहब। अरे साहब, कम से कम पूछे तो दो। हाँ। आराम से नहीं चल सकते हो? अरे साहब, जब एक में गोली लाग है तो का होता है? अरे साहब, तुम यार इतने ऐसे ही बैठे। नहीं, क्या बात कर रहा है? अरे साहब, अपना अड्डा बता रहा था, नहीं, नहीं, साले का अड्डा पकड़ो। यही लीत है। कहीं से मिले हुए तो नहीं हो साले से? अरे साहब, हम मिल ली, मतलब, विश्वास ना है, खत्म हो गया सब। नहीं, साले का अड्डा पूछो उसको, अड्डे के पास चलो। अड्डे पे तो साहब, तुमसे 2 मिनट आप बैठो, बस। ठीक, ठीक, साले तो देर लागत है ना। चलो, इधर चलो, अड्डा बताओ कौन। 2.5 लाख की गड्डी पकड़ो। हाँ। ठीक, ये हमरे नाम के केस वास बना है ना। सब फूक दे कौरा में ही है। अच्छा। ठीक, फाइल फाइल सब गायब करो, न ढाई में हो तो पाँच के होई भाई। ठीक, जौन किडनी निकले, किडनी कहाँ पकड़ पाएंगे? तो साहब का का जवाब देबे? साहेब से बात करो, साहेब का आराम से बात करो यार, आराम से। साहेब से बात करो। हिसाब से आपके बड़कैया साहेब माना है। हाँ। मोटी रकम नहीं लो, सारे को किडनिया हो, आड़ी वही उन बेची गई है, 12 करोड़। साहब हमरे जौन है बहुत एडवांस लेवल के अधिकारी हैं और उनके आगे कुछ चलना पड़ी। चलना जौन पड़ी, कुछ करे के हमें से होई पाई। तो कत्ता दे दी, बताओ, 2.5 लाख दे दी। ये चीज काहे बरे ना आए है, ठीक है? कोई सुन ना पावे, कोई देख ना पावे। 2.5 लाख में होई जे काम? अरे, ये कोई कहे वाली बात है? तब ठीक है साहब, मना लियो, लेकिन फैलिया हमारा गायब हो जाए। बिल्कुल गायब हो जाए। और रही बात उनके, जो हमारे साथी वाले रहे, उनका जो लोग पकड़वायु जावे, पूरा रास्ता तुमसे बताया दी थे, ठीक? और उनका इनकाउंटर कर दो, उनका अंदर कर दो, हमका कौन में निकाल। ठीक, ठीक, चलो, ठीक? अड्डा बताओ, चलो, अड्डा बताओ, चलो। चलो। काय को चलो, अड्डा बताओ। चलो, के अड्डे पे लेके चलो। चलो, अड्डा चलो लेके। ऐसे चल, ऐसे चल, ऐसे चल। चलो, चलो। साहब, बहुत बुरा की गोली मार दे। आराम से, साले आराम दूसरे पैर से भी गोली मार दी। अरे साहब से हम पूरी बात बता दिया साहब, आप कहाँ अगर बात हो। जब हाँ। अड्डा पे लिया चल बड़े साहब इधर आओ। मार। हट, आराम से चल रे। अरे साहब, बहुत यार। आराम। ऐसा है। एक आनी 6 करोड़ के रुपया आपको। हाँ। दुई निकाला जी, 12 करोड़ के रुपये। जाचा जी, एक जने के तो एनकाउंटर हो ही नहीं गवा है। उन मर के नाड़े से मर गए। उनसे हमसे तुमसे मतलब ना है। वो चले गए तो अपन तुमको दाना बताइए पानी लेके चले गए। बताइए तुमका, किडनी निकाल रखा है, एक भुसैली है, एक चकोले, तो उधर के तरफ निकाल लीजिए। 12 ठीक? दूनी 24 करोड़ हो जी। हाँ। 24 करोड़ जले खर्चा करा जी है बाबू। अरे बहुत है साहब। हमारा तो कम से कम दुई परिवार चल जी ही माँ। चला करें, सात पीढ़ी न चली है, लेकिन तहूँ चली। कहाँ चले की है? चलो चली, देखी चली, भुसैली घर का चली है तो कितने निकली हो? तो 2-4 लाख के बिकई। तो कितने निकाले के इरादा है? का निकाले के इरादा? इतनी काहे निकालो? आड़ी निकालो। 6 करोड़ की बात। दुई निकाला जी है, 12 करोड़ के रुपये। दुई आदमी बताओ तो 24 करोड़ होइ गई। हाँ, तो वो तो है। और आराम से 30 सेट है 1-2 साल। और 2 साल बाद फिर देखा जाइए सारे के। अरे, तब तक तो हम सब राजा महाराजा बन जाए, तो व्यापार कर लिया अपन सब बढ़िया से। तो चलो फिर। बढ़िया हो जाए। चलो फिर, चलिए। चलिए, व्यवस्था करो। सब चीज हमारे चलो। है, डॉक्टर हम है ना, चलो। निकाल लेके चलो। चलो। मेरे साहेब। Yes sir. मत देख लो, दुई जने जात हैं। हाँ, हाँ, हाँ। इमा से एक जो काल बच गया रहा हुआ है। अच्छा। और एक उनका साथी है। पकड़ो साहब, वो दे जा। चल। पकड़ो उसको। पकड़ो साहब, पकड़ो। उसको पकड़ के रखो साले को। पकड़ो साहब, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हरे राम। अभी इसी जगह कहीं छुप के बैठ जाया जाए। साहब, आओ, इसे बैठ जाओ। और ये साले को देखिए, अभी आ रहा है इसको उठाने। आउका साहब? तुरंत पकड़ ले साले। आउका? चलो, चलो। चलो, ऐसे आओ। खाने बैठ जाओ थी। पकड़ साले को, पकड़ लिया साले को। बस यही है साला, यही है। यही है, यही है। साले। भाई साहब, छोड़ दो। अरे, छोड़ दो। अरे, कितने लोग हैं तुम्हारे गिरोह में? हमारे गिरोह में कोई ना, एक कोई आदमी रहो, पकड़े रहो, और हम रहने बस। चलो, तीन, चार। छोड़ दो साहब। कितने लोग थे? अरे साले, कितने लोग थे तुम्हारे? बताओ ना। बोल साले, बोल। तो छोड़ दो। साला ऐसे करता है। कितने लोगों को मारा है साला? कितने? नहीं, तुम्हारा निकाल लिया। कितने लोगों को मारा? कितने लोगों को निकाला? कितने लोगों को निकाला? साहब, तुम्हारा वाणी निकाल लिया भाई। छोड़ दो। कितने लोग? साहब, छोड़ दो। बंद करो। हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। और अगर आप लोग फेसबुक पे देख रहे हैं तो पेज को फॉलो कीजिए। और इसका एक नेक्स्ट पार्ट है, इसका फर्स्ट पार्ट अगर आप लोगों ने नहीं देखा है तो देख लीजिए। और अभी हम लोग डाकू वाली वीडियो लेके आएंगे, पूरी सीरीज और प्रधानी वाली। आप लोग सब्सक्राइब करिए और हम लोगों की सीरीजें देखें। धन्यवाद। लाइक करिए, हथौड़ा मारिए। बस। आड़ी दिखाओ, आड़ी। साहेब, आड़ी देखिए। आड़ी, कहाँ है साहेब, आड़ी? ये आड़ी चोर है। हम नहीं थे साहेब की डाकू। ए, साला चोर।